खवाई अब अच्छी तरीके से। हाथे में ये चिमटावा देखे, यहाँ मारब ना घुमाई के। अबहिन कचौड़ी पकौड़ी अच्छे से खाई लिया, नहीं जहाँ बैठी दूध दूध पी रहे, चुप्पे पी लिया माठा दूध दही। हाँ, नहीं घुसेड़ देबे है चिमचावा। ये अम्मा, ये अम्मा, तुम तो कुछ ठीक तरीके से देतुवइ नहीं ना। मामी होती नहीं, बहुत प्यार करती रही हमका पंचन का, बहुत खवौती पियौती रही। ओए मामिन के घुस जाओ ना जाई के, उन्हन के गुणगान गायो, पैदा करिस तोरी अम्मा, गुणगान गाओ मामी के, मटकानी हुन के। इन्हें, ये हमार ना लड़का वही बिक के दुबे अभी है। एक तो का जानी अम्मा हमार कहाँ चली गए, का जानी। हमका बढ़ाई दीस लियो, रोटी बनाओ, लिए ती कचौड़ी बनाई दियो। अब वही का चंपा कहीं है, का जानी कहाँ लगाए बिझाए है। हमका यहाँ काम दई दीस दुनिया भर का, लियो बनाओ, सबका लिलाओ। अबहिन बासन धोए, अब बासन धोए के खाना पीना बनाई, तो सबका दई परसी के। मोटकानी होरी चली अयोध्या धाम घूमे पैदर पैदर। अघाई जइहें, कुल समझ में आई जाई। अबे आधी रस्ता से लौटे अइहें, अबे हाँफत हाँफत। ये अम्मा, ये भी तो ना कहा, अयोध्या मंदिर में यहाँ 22 तारीख का प्रोग्राम है, मामी कहती रही, वहीं गई है, ये भी तो ना कहा, हमारी मामी जरूर जइहें, चाहे जस जाए, हमका पता है हमारी मामी उनके आदत ही। चुपा रहा, चुपाई मार के बैठी रहा, नहीं बन फारब ये 10 पनासी, हाँ, नहीं चुप्पे शांति से बैठी रहा। और रोटी वोटी मांगिए ना, भात बनाए के धर दे, भात दिन भर ली लो, जब दिन भर में आठ आठ दिन खाना खात हो, रोटी वोटी नहीं तुमका पंचन कहीं, हाँ। आवे दिया नानी कहिया बतउबे कइ दिया भाई अम्मा, हमका पंचन कहिया कहा था कि जौना भात न दिया भाई, रोटी न दिया भाई, भात दिया भाई, भात ली लियो, आवे दिया नानी का बताई था बहिन। ये चुपाई मार के बैठी जा, नहीं बहिन, तरीका बहिन है, घुमाए के है 10 पनावा बहिन, मरबे बहिन। नहीं चुप्पे रहा, नानी वानी से कुछ बतावे के जरूरत ही नहीं, समझ गए, समझ गए नहीं बहिन, मारब, बोल, बोल, बोल कि नानी से ना बतावे, बोल पहले, बोल। ए, बोल दे भैया, नहीं अम्मा मारी ना दिए, भैया बोल दे, भैया बोल दे। नहीं अम्मा यहाँ 10 पना जौन हाथे में लिया है, मारी दई घुमाई के, मुंह फूट जाई तो का करा जाई? अच्छा ठीक है अम्मा, ना बताऊबे, ना बताऊबे। ठीक है, ले ना पा, बड़ी जल्दी आ गया, ले ना पा। हरिया मांग ली ना जाए, चलो मांग ली ना जाए, चंपा बच्ची से मठावा मांग ली ना जाए। अरे मटकानी होरी तो हइया नहीं गई अयोध्या धाम। हाँ, माठा बनाए के रख गई दही माठा बड़ा। लाओ मांग लई, वैसे नहीं फायदा उठावे कोशिश करी। अरे चंपा बच्ची, रोटी बनाऊ तू का बहिनी? देख्या बहिनी, देख्या, आ गए ललचाहिन मांगे। हाँ, मोटकनी होरी है नहीं, सोचे से चला तिनी फायदा उठाया जाए, लेकिन आज तक हम द्यावे नहीं का। हाँ, रोटी बनाई चटकीला भौजी, का तुमका देखाता नहीं कि हम रोटी बनाई थई? अच्छा बच्ची जौन है कि, चंपा बच्ची, गुस्सातू काहे है? अरे मानित है तुम्हें भौजी होरी चली गई है, मानित है, गुस्सा तो उबे करी, ठंडी में यहाँ काम करे का पड़ा था तो, का कही तरन, चंपा बच्ची ना, ती माठवा दई देतू, काल तुम्हें यहाँ ताजा ताजा बनाए के मटका होरी गई है। तो दई देती ती, एक ठे दू ठे बरा वही में डार दिए तू, तई खाए लई जाए। आज हमारे सब्जी दाल कुछ नहीं ना, खाली भात सूख बनावा है, सोची लाओ मांग के मठवई खा लई भात के साथ ही। चली जा रही है चटकीला भौजी, नहीं वही तुमका माठा मुठी दई जाबे अच्छी तरीके से। भौजी होरी नहीं तो का मतलब इन्हें फायदा उठावे आई है। चल दिए यहाँ चुप्पे, हमारे घर में कौन है, कौन है? अम्मा कहूँ के गई, माठा मुठी कहूँ दियाबे ना हम, नहीं अम्मा जान गए, नाप के गरिया में यहाँ धरी के गई है, नहीं जान गए अम्मा ना हमारी, तो हमका लठिया, लठिया, लठिया चौकरा कर दई। हरिया दई दिया चंपा बच्ची, हमका एक जगह निखार के, और एक जगह इही के बराबर में पानी डार दियो, बस एकदम बढ़िया, एकदम हिसाब किताब बराबर हो जाई। हाँ, तुम्हारी अम्मा जनबे न करी है। हाँ, सही कही चटकीला बहिनी, सही कही। तुम्हार अम्मा जनबे न करी है। एक जग हमका माठा दई के वही पानी मिलाई दिए, बढ़िया आइडिया तो दीना है। अरे, अउ का यही तना आइडिया हमसे लीन करा, तुमका ना आवा करे तो। अरे भतार काटी आई है हमारी बिटिया से माठा मांगे, मने मटकी पतहिया होरी नहीं तो फायदा उठावे चली है। इसका तो हम का चली थप्पई। चली जा चटकीला भौजी, चली जा, हमार बात मानत, चली जा, नहीं पाई जइहा पछाए से अबई। अरे बहिनी, पछाए से कसक पाई जाबे, आगे तो तुम बैठी हो, पाछे से को दई दई प्रसाद। पाछे से ना, अब हमार अम्मा प्रसाद दे दे, हमार अम्मा पछाई खड़ी घूम के तई देखत हई। अरे काकी, तुम कही आई, तुमका तो देखबे नहीं बहन काकी हो। जाइत काकी, जाइत, हमका कुछ चाहबे ना करी, जाइत। नहीं, ऐसे कैसे चली जाई है? लई ले पहले माठा, लई ले, तोहिका हम माठा ही दई दई अच्छे से। आई है, आई है, बड़ा फायदा उठावे मटकी होरी नहीं तो, जानन मटकी होरी रही है, कुट कानी दिया है, बड़ा फायदा उठावे आई। निकल ले यहाँ से नहीं महीने भर, अच्छे से तो कुटाई कर दिया भाई, अच्छे से। जाइत काकी, जाइत, हमका ना चाही कुछ। तो काकी वैसे कहू घर का खाई त नहीं, तुम्हारे घर छोड़ी, हमका कुछ चाहबे न करी, हम जाइत। कहाँ गई चंपा? कहाँ गई चंपा? उनका बुला लाए तई, सूटर लाए तुम्हारे दू जन खातिर, एक एक कोटी दोनों जन ले लिया। का जानी कहाँ गई तुम्हारी बिटिया टिटिया, हमका तो खानवा मढ़ाई दे तू, उन्हें उनके कब्बो ख्याल खबर रखते कि भी कहाँ चली गई। का है री अम्मा, काहे चोकरती? दुआरा में तो बैठी रहन, तो देखा नहीं ना, हैं? वैसी खराही कहती आगी जलाए बैठी रहन। पता नहीं आगी जलाई है रे, ये कहती हम जलाए, एक कहती तो जलाई है, मोटकी होरी लकड़ी लाए लाए, एकंठा कई के धई दीन, तो एका मतलब ई थोड़ा है कि सब एक दिन में तापी डारा है, लकड़ी लावे नहीं सपरते। चला अच्छा ठीक है, लिया दुई जन खातिर एक एक सूटर लाए कोटी, पहिरे वाला का नहीं रहा, हम कहन आवा दुआरे बिकाए लई लीना, मोटकी उनसे ना बताए कि हम लइके दीना, ठीक है? नहीं आफत कर लिया हवी तीन की तीन, उन्हन कर लिया का परी, लियो अपन जौन है कि पहिर लिया जाओ, जौन जैका लिया खा लई लिया। ये नानी, हमारी खातिर सूटर नहीं लिया नानी, हमारी खातिर नहीं दे तू। अरे बच्चा, अबकी बिकाए आई तो लइ द्यावे, हुआँ छोटी लड़िकन के सूटर उ दुकनिया पर रहबे नहीं बे, जौन लाए रहे काका। खाली बड़े बड़े लेडीज सूटर रहे, लेडीज, बच्चन वाले नहीं रहे। जब बच्चन वाले बिकाए फेरी वाला तो लइ द्यावे तुमहू का। हमका तो वह ऑरेंज कलर वाला दिहो, हमरे ऊपर वह कलरवा बहुत सूट करत, ऑरेंज, ऑरेंज कलर। हमार जौन है टकलुआ का बाप कही तुम्हें ऊपर ऑरेंज कलर बहुत नीक लागत, वही दिहो, वही। नहीं रे अम्मा, ऑरेंज कलर वाला हमहिन का दिहे, हमका वह नीक लागत ऑरेंज वाला। बाकी वह वाला जौन हरकवा हरकवा है, नीलकवा नीलकवा, उका दइ दे का चंपिया कइहाँ, हमका दिहे ऑरेंज वाला, हमरे ऊपर बड़ा सूट करी। कौनी तना दैया दुखन कइहाँ चोराए के लुकाए के ले आन, तब एक जन का ई चाही, वह जन का वह चाही, वह जन। अरे जौन जहिका लिया खोए अपन लिया पहिना वाला, ठंडी बचावे से मतलब कि ऑरेंज कलर और नीलकवा कलर से मतलब? ले लिया अपन एक एक पहिर डालो कि वहाँ कलर कहू के देखावे। नहीं रे अम्मा, हमका वह ऑरेंज चाही। जब यह अपने मन का लइ लिया था, हमका हमरे मन वाला चाही। हमहिन देखा सबेरे में से बासन मांजेन, पोछा लगायन, सब कुछ करिके रोटी बनायन। हमहिन का चाही, सबसे ज्यादा हमहिन काम करेन। ये दीदी, तुम काम करे तो का हम बैठी रहन का? अरे हुआँ कंडा पाथी के आन, भैंसिन का हरहा चारा पानी करके आन, कंडौरन से कंडा निकर के एक झउआ लाके दुआरे धरेन, लकड़ी लइके आन, तुम का दिन तो हम बैठी रहे ना, भैंसिन का पानी पियाए के आन। देख रे चंपी, हमार मूड ना खराब कर। सबेरे में से जत्ते ठंडे ठंडे पानी वाले काम है, सब हमहिन करा, बासन मांजा, कपड़ा धुला, पोछा लगावा, चौका बासन सब हमहिन करा, खनवा बनाई, सब ठंडे ठंडे हाथ गुरुर गया है, हमार ठुठुरी गए हैं। ठंडे वाले काम हमहिन करेन, मने स्वेटर हम अपने मन का ले आवे। तोहिका जौन लिए खोए नीलकवा वाला, वह ले लिए। हमार ज्यादा दिमाग ना खराब करे, नहीं यह दसपनवा घुमाए के मारबे तोरे मुँहे पइहाँ। हाँ, मुँह पे चला हो जाए तोरा। ज्यादा नौटंकी करियो ना, तो बहिन उठाए उठाए के धरब जाए बक्सा में यहाँ अपने। ना द्यावे तुमका, ना द्यावे तुमका। अइहाँ मटकी वाली लौट के अयोध्या से, तो उन्हन कइहाँ, दुन्हन कइहाँ दइ द्यावे, तीनन कइहाँ। जौन लिए खोए जेकर लइ ले। ये नानी, तो उठा के धर दिए, जब मामी हमारी आई है, तो मामी उनका दइ दी, सो वही नीकी है ई घर में। ई तो ससुरी हमारी अम्मा हमारी नीकी नहीं, हमेशा लड़ा करती है, धर दिया जाए। सूधे से हाँ बैठी रहा दून्हे के दून्हे टकलुआ हो, नहीं बहिन उठाए उठाए बहिन पटकबे आवे छपरावा पइहाँ। बड़े अक्कल गुण बतावे। ला रे अम्मा ला, हमका वह ऑरेंज वाला दइ दिए। हे, बहुत नीक कलर हुआ रे अम्मा, बहुत नीक लागत हमका, यह वाला हमका चाहता ही रहा। लिया नानी, तुम एका लइ लियो नीलकवा वाला। देखो अम्मा, हमका ना चाही नीला पीला वाला, जौन हम मांगे जौन तो तय नहीं दिए, लइ ले। यही हमका लागे, हम अपने तरे धरबे, उका तुम लिए नीलकवा वाला। हमको ऑरेंज चाही, मानिए ऑरेंज चाही। हमसे ज्यादा मूड खराब ना करो, झगड़ा करे मूड बना रहो, नहीं दे दिया चंपा, चली जा हमारे लागे। ई मनिहैं ना नानी हमारी, मनिहैं ना, उठाए के बहिन धरब जा बक्सा में, नहीं लइ लियो जहिका जौन दीना। देख रे दीदी, हमार दिमाग ना खराब कर, हमका वह ऑरेंजवा वाला चाहिए। देख रे चंपिया, यहाँ से भाग जा, नहीं बहिन, हम दूना का दूना ना, ये आगे में झोंक दिया, बरी जइहैं सुटरा। हम कहे ना दीदी कि हमार दिमाग ना खराब करो, अब तुम लइ लियो हमसे प्रसाद। मने तो हमसे लड़ी है, जीती पई है तो हमसे लड़ी है, हम तो इसे कम हन का, लइ ले तो हमसे प्रसाद। छोड़ दे, छोड़ दे, हमका छोड़, हमका छोड़ दे, नहीं बहिन, हमसे बुरा होई ना। अब यह चमटावत है तो मुँह मार दिया, बहिन, भाग जाही चुप्पे चाप। ना छोड़बे री, का करिए? अम्मा दीस ना, दीस ना स्वेटरवा, ऑरेंज कलर वाला तो हमहिन लिया पाई। लइ ले तो हमसे लइ ले, एक कान के नीचे तोरे धरी चमी। अरे या मामा करिया, अरे या टूट डारी सिरिया या बा। हमका बचाया बा दीदी, हमका बहुत मारी सिरिया। करिया वरिया बाबा चूर चूर कई दीस। मर जा भतार काटा लोग, दोनों की दोनों मर कट जाओ वही वही। हाँ, एक सुटरवा के पीछे ये नहीं कि एक एक दोनों की दोनों मर जान लइ लिए। अब ना मिली तोहिका, ना मिली तोहिका, मर कट जाओ वही मैया। अब दे जावे मटकी होने का। हम तो सोचा रहा चलो ठंडी मैया महीना आई हमें हमारे घरे तो कुछ लेके दे दे कुछ में कुछ अपन मटकी होरी नहीं नहीं अपन चोरा लुका के जौन धरे हन अपन 1000-500 इनका खरीद दे ससुर इनका यहाँ, लेकिन ये पसा मैया मरी जाती। हम तो पहिलवा कहन ना नानी कि इनका ना दिया, ये अम्मा होरी बहुत बेकार, बहुत बेकार। किंचा भर में हमहू के मारे लगती, किंचा भर में आपस में लड़ाई करे लगती, बहुत बेकार है अम्मा। छोड़िए कि ना छोड़िए रे, छोड़ी, हम कहीं छोड़ी दे चमेलिया, छोड़ी दे, छोड़ी दे, नहीं बहन, यह परात का आटा उठा के तोरे मुँह पा बहन परात मरबा। हाँ, बहन, नहीं छोड़ी दे चुपचाप। नहीं, नहीं, छोड़ बताओ ना, छोड़ब ना आज इनका, हम छोड़ब ना, इनका नानी का यहाँ आज बताई दई। पूरा काम सवेरा से घर से हम कर रहे हैं, हमारे वैसे गुस्सा सवार रहे भूत, आज इनका हम प्रसाद दई के रहा बच्चे से। हाँ?